दहिजर का पूतऊ, छिन काटू नहीं के। हाँ, बौराई गहन, बौराई गहन दहिजर का पूतऊ, बौराई गहन दादा, हाँ। मने हो देखा ला दादा, हमरे भतीजे के छोट बियाह परा है, इनसे दहिजर के पुतहु से कहन चला एठी लहंगा लुगरी लाई द्या। ये निभौरा काटू बम्बइया से लियत है ना, बम्बइया से लियत हन खाली। अपने महतरिया का, अपने बहिनिया सजावत बाटे दहिजर का पुतवा, हाँ। मने हो देखा, एकरे महतारी के नैहरे बियाह परा बाटे, त महतरिया का, बहिनिया का, कुल मिलक शॉपिंग करा दिए दहिजर का पुतवा। हमरे दाई एक ठी लहंगा लुगरी 100 रुपया के धतियो नाहीं आटत बाटे दहिजर के पुतऊ का, हाँ। अरे दादा रे दादा, हाँ, या घर में जेतना कई के ना, कत्थू में नाहीं भन, कत्थू में फटाफट गेहूं काट दाग धई देन है, भीजे नाहीं पाए, हाँ। आ जवन की दहिजर के पूत कुछ नाहीं मांगत है। कहन है, कहन है, चलो धोतिया सड़िया देवाई दो, लहंगा देवाई दो, दो चार ठी साड़ी देवाई दो, पहिने ओढ़े काम लागी। हाँ, तौने, भैया फुआ है, लावा भूजब कुल करब आए। दुलहिन परछब तो नया नया मेर मेर के कपड़ा तो पहिने के चाहबे करी, नाहीं तो कहिहैं फुआ वही के, ई मेर खाली नेक लेव दाई रहत ही, और देखा कैसे मेहरबानी है, वेशभूषा बनाए हैं यहाँ। तनिको भर ना सोचत दहिजरा का पुतवा, ना सोचत आ जाए दहिजरा का पूत है। ये बुढ़िया, बुढ़िया मना करे होए कि लेहे ना रे, लेहे ना कौनो चीजिया। आज बुढ़िया का और बनवरिया का इज्जत पानी धुआ धा के उतार लियो। हाँ, बह बलबलाहट छाए हैं दादा रे दादा। ये मोरी मैयन हो, मने हमरा दाई या साड़ी नाई आटत बाटे दहिजरा के पुतऊ का, हैं? अरे ददई हो, हम तो पगलाई गई घर में रह के, सोचत है कब चल जाई है घर, जाने भगवान है, जल्दी जा भैया हमारा आवताने और जात जाइत हम। और झिनकुआ का मारे, ला दुई कवर खा ली और जाई माई के और बहिनिया के छोड़ आई नानी किहाँ करा है। ठीक है, मामा किहाँ। ए बनवारी दहिजर का पूता वो छिन काटू, हाँ। कहूँ नाहीं जात है जाना दहिजर का पुतऊ, मने हमरा नैहरे बियाह है, हम नाहीं छोड़ा जावा दहिजर का पुतऊ, हाँ। काहे ना चला एठी लहंगा लुगरी ले दे, काहे नाहीं लिए तेरे दहिजर का पुतऊ, हम ऐसे जब भीख मंगिन खानी है। ओ देखा दादा रे दादा, इतना हम आपन वहाँ उझारी थे, एन्ने दहिजर का पुतऊ का लगे समय नाहीं है, हम शॉपिंग करावे का, पर महतरिया बहिन के 10 दिन के अगवे छोड़ के आवत हन, कहूँ नाहीं जाए के बाटे, ठीक है, चुपचाप मार के घरे रहो। अगर छोड़े चल गया बनवारी ना, मारब 12 मंड तोहर छितरा दे, बताए देत हई। हाँ, हाँ, पहिले हम्मा नैहरे छोड़ के आए दहिजरा का पुतवा, तब अपने महतरिया बहिनिया के लेके जाए, वहीं तो भैंस गोरू देखे, खेत घर दुआर, ठीक है? हमरे बल पे कह दे अपने माई बहिनिया के छोड़ के ना जाइए, जाने बनवारी दहिजरा का पुतवा रही है, जाने? हे मोटका, बहुत तोहर जबान बढ़ गया बाटे, भैंसिया हथिया के नंदन हुआ। अरे तुमसे बियाह कैले नहीं कम है का कि जवन की नैहर छोड़ के आई है? हमरे अम्मा के, हमरे दीदी और हमरे बहिनिया के, ठीक है? हाँ, एक शब्द हम ना सुने चाहित अपशब्द, ठीक है? हाँ, मेहरारू हो तो मेहरारू तरह रहा बन के, ठीक है? माने हम नाई बोली तो एकर मतलब नाई है कि हमरे अम्मा का और हमरे बहिनियन से तू लड़बू, हाँ? लड़बू दादा, हाँ। भाग बनवरिया दहिजरा के पुतवा, तोर महतरिया बहिनिया हुआ त काहे हमसे बियाहवा करे रहे रे दहिजरा के पुतवा? राख ले होते अपने महतरिया बहिनिया करे। आ दहिजरा के पुतवा उछिन काटा नहीं भरक काटू, हैं? तुम्हें भगवान भगवती माई लूट के लेके चली जाए, हैं? जब भी कुछ होला तब भी अपने महतरिया का और बहिनिया के साइड लेत है दहिजरा के पुतवा, तब्बो हमार साइड नाई लेहे बाटे, हैं? सात वचन खा रहा बियाहवा हुआ त फेरवा लेवत का, लेकिन अक्को वचन नाई निभावत है रे दहिजरा के पुतवा, हैं? हैं? निभौरा काटा त बियाह करे है रे, हैं? खाली त धन से बियाह करे रे दहिजरा पूरा धन से, हाँ। त हमसे बियाह नाई करे है जाने। दहिजरा का पूत है नाई के, इनका महतारी बहन के नाम लेने इनके छौ छई भर इनका करिया जाम है। हाँ, अगर का थी बनवारी हमसे पहले अपने महतारी बहन के छोड़ आया, तो जान ले, जाने भगवान का थी नहीं, हम आपन जान दे दियब ना, तो कहा का कहत रही फलाने, ठीक है? और जनवा दियब, लेकिन फंसाया जाब, पहले रपटवा लिखवा के तब जनवा दियब, ठीक है, दहिजरा के पूत। हाँ, हम ऐसे वैसे ना समझा, जब तक भर नाई बोली, तो तब तक भर तहन बौराई जाते, तहन के चर्बी छा जाता, जाने? हाँ, चलबे कि नाई रे, हम शॉपिंग करे, हमारे लहंगवा लेबे, साड़िया लेबे कि नाई रे, बनवरिया बता, बता, दहिजरा के पुता बता, आज की तो वार की तो पार, हाँ, आज हम जीव के लाग जाब तोरे रे, हाँ, आज तोरे जीव के लाग जाब, हाँ, अगर तो हमें राखे कोई तो ठीक बा, नाई तो आज तो कहानी हम खत्म कर देब दहिजरा के पूते, रोज रोज के बवाल और झगड़ा टंटा हम नाई सह पाइब, दादा रे दादा, मने ससुइया नंदिया लड़े, ससुइया नंदिया, दहिजरा के पूत हमार मर्द हमसे लड़त बाटा है, हाँ, हाँ, ये दहिजरा के पूत है। जो तोका जहाँ जाए क हो, ठीक है? हाँ, हम नाई जाब इतना शॉपिंग वॉपिंग करा, हमारे पास इतना पैसा नाई, पेड़ नाई लाग है जो हिलावत है कि मार पैसा, पैसा, इसलिए तुम्हें धोती, कपड़ा, लहंगा, लुगरी दिखाई, हाँ, खरीदी। जाके अपन वही भतीजे भाई से मांगा, ठीक है? हाँ। हैं, लागत बा इनके हम पूरा शौक सिंगार पूरा करत है, ये बियाह कइलन उहे काफी है, जानी। हाँ, और रहे को तोहरे हमरे त रहो, और ना चुपचाप मर के चली जा, कौनो जोर जबरदस्ती नाई है, जानी। हाँ। हे दहिजरा के पूता, हे सुरपत के बेटवा, बहुत ज्यादा तोहार जबान चलत बा, हैं, बहुत ज्यादा। अरे जब जाओ घरा छोड़ के ना रे दहिजरा के पुतवा, तो जे लाख ना 2 लाख तिलक चढ़वाई लागब ना, उहा का वापिस लइके जाब। और जौन ये बेड, फ्रिज, कूलर, जतना सर सामान बाटे, ठीक है, गहना बिक्खा दहिजरा के पूता, ते चैन अंगूठी है, उ घड़ी कुल तोहरा गाड़ी पर से उतरवा के लेके जा बनवारी। तू का सोचत है कि मने बियाहवा कइलेन, धना दौलतिया लइलेन त मेहरारुआ के छुअड़ा दी? आ दहिजरा के पूता, अरे अपने महतारी बहिन खरते ना, अपने मेहरारू के ना भुलाए जा। हाँ, मेहरारुआ जिंदगी भर काम आई बुढ़ौती आवा, ठीक बा बनवारी, तोहर महतारिया बहिनिया ना आई यहाँ काम में। हाँ, तो का सोच ले रे, सोच ले, जाब तो यहाँ पंचायत बुलाइब, पंचायत बुलाइब, ठीक है, दहिजरा पूता, दोनों ओर से प्रधान अइहैं, दुनियादारी अइहैं, पुलिस दरोगा सब आई, ठीक है, हम फाइनल कई के लेके जाब रे। हाँ, तो का बहुत छोड़े के शौक लाग है ना, तो छोड़, छोड़ दहिजरा पूता, हमहू राजी है, बहुत तोर झेल लेहन, अब ना झेले बस के बा दादा, ना झेले बस के बाटे, पूरा अंदरवा अंदरवा खुखोई एकदम चाल रहे बाटे, जाला पर है दादा, तहन के बात बोली सुन सुन के, हैं, अगर ससुइया नंदिया बोले इतना दुख नाई हुआ था, लेकिन तब बोला था दहिजरा का पुतवा उच्छिन काटा, तैसे हमरे करेजा धाय धाय गोली लागा था जाने। हाँ, हाँ, जा, जवन बोलाए को ना, पुलिस दरोगा, थाना प्रधान, अपना नैहर के जा बोलाइ ल्या। हाँ, आज निपटारा होई के रही। चलो ठीक है, दहिजरा का पुतवा, ते जौने पे लपटियान है ना, उहे करब रे दहिजरा का पुतवा, उहे करब, हैं, टेंशन जिन ले।